भइया, हे भइया, भइया, निकरते हो भइया? केस रे मंगरुआ, का भय? बहुत दिन बाद देखाए परे हो हमरे दुआरे, कवन बात है भइया? अरे भइया, बतिये वही मेर क है। अरे वह आए हैं वह। के आए है रे? अरे वही बम्बइया भौजी अपने। फुरे रे, फुरे बम्बइया भौजी आए हैं और तू अबहीं हमरे लगे आवत है बतावे? जा, रहि गयो तू, पहलवे बुलावे के रहा हम्मे हो। तोहरे सबसे काव बताई भइया लोग, हमरे एक जनी बम्बइया भौजी हइन, वो रहत हिन बम्बई मा, लेकिन गाँव वाँव घूमे आवा करथिन। अरे भइया, इतनी सुन्नर, इतनी सुन्नर कि काव बताई तोहरे सबसे। जब्बे उन्हें हम देखी थे, तब्बे जानो हम आधा घायल होइ जाई थे उन्हें देखते मान। आज चलो तोहरे सबका अपने बम्बइया भौजी से मिलाई थे, आओ चलो मिल लीन जाए। चल रे मंगरुआ, चल जल्दी चल, दौड़ते। भौजी, हे भौजी, भौजी, हे भौजी, निकरती हू बहरवा? अरे अंगनू, मंगरू, तू दूनो जने कब आयो है? अरे भौजी, हमरे सबे तो अबहीं अउते है, लेकिन हमरे सबके बतिया छोड़ो, ई बताओ, तू बम्बई से कहिया आयो हमा भौजी? अरे हमहू 2 घंटा पहले आन है, और तुहा सबका कैसे पता चला कि हम आए गएन? अब भौजी, जे जेका मोहात है, तेकरे बारे में कुल खोज खबर रखा करत है। तू यहाँ स्टेशनवा से बहिरे गोड़वा नाय धरियो कि हम्मे मालूम पड़ गई कि भौजी आए हैं हमरे यहाँ। अरे भइया, तुहिन दुइ जने तो हयो ये पूरे गउँवा मइहाँ जे हमका मोहात है। अउर तो कुल पटीदरवा सारे देख देख जरत है हमका। अरे भौजी, तू वही मेर हइये हो कि जे तुहे देखे ते तुहे मोहाए लागे भौजी। तोहरे सब है जवन मेर हमार मजा लियत हो। अच्छा, उ कुल छोड़ो, आओ चलो बैठो। हे भौजी, तोहार चेहरवा तो जौन मेर चमकत बाय कि काव कही, और पहाड़ जौन तू ई चश्मा लगाए लिहू है, अरे दादा, करेजवा घायल किहे जात बा हमार भौजी, काव कही तोसे। लेकिन एक ठो गाना यही पे याद आवत है, कहो तो सुनाई दी। अरे सुनाओ अंगनू, सुनाओ। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। तू दुइ जने जब्बे आओ तो तब्बे हमार बहुत तारीफ करत हो, यही से हमहू तुहे दुइ जन का बहुत मोहाइत है। और भौजी, भइया कहाँ है, वह नाई आए है का? जनता हो कि भइया तोरे पट्टा बारदान के काम करथे, तो उन्हें फुर्सत रहते नाई, यही से वह नाई आए और हम अकेले चली आन। तब तो आपन और गठिए हो भइया। अरे सारे, अब तो रोज यही जमघट लागे अपने दोनों जने के। अच्छा भौजी, जब भइया नाई आए है, तब जौन तुहे काम लागा करी, हमसे कह दीन किहू, हम लाए लाए तुहे दई दीन करा करब। आए भौजी? हे भौजी, जो तुहे अपना कहूँ घूमे टहरे या बर बाजार करे क होई, तो हम्मे बताए दीन किहू, लई चलब बर बाजार कराए लाई तोहार। अब तोहरेन दुइ जन के सहारे तो हम अइबे किहन है बम्बई से, कि तू दुइ जने हयो तो कुल देखबो संभारबो। ए भइया, सुन्यो, भौजी अपनेन सहारे तो बम्बई से हियाँ आई हइन। अरे खाली अपनेन सहारे अइबे नाई किहे हइन, जौन कुल उनके काम हो उहो अपने सबसे कहत हइन करे का। का भय, तू दुइ जने आपसे में सनकी मटकी करत हो, का भय, कोनो बात है का? अरे भौजी, भइया कहत रहे कि जैसे हमरे सबका बोलावे क हो तो कैसे बोलैबू तू? अरे हाँ, ई तो हम सोचबे नाई किहन। अरे तो भौजी, तू हमहन टेंशन काहे लियती हो? अरे हम बैठा है ना, वहू के निवारण कर दीत है। तू आपन मोबाइलिया नंबर बोलो, हम सेव कर लीत है। यहाँ से घंटिया मारब जुरते तुहू खटाक से सेव कर लियो। फिर कॉल घुमावा कीन जाए दिन भर अपने दोनों जने। कॉल कॉल खेले क होई भौजी, कॉल कॉल। ठीक है, ठीक है, तो फीड करो 9773। नाही, नाही, हम ना बतइबे, नहीं तो जे इधरिया उधरिया हमें देखत है, वहू सब सुन लेहैं, वहू फीड कर लेहैं, तो रात बिरात हमें परेशान करिहैं। अरे हे भौजी, ई तोहार नहवा बड़ा बड़ा होई गए। अरे हे भौजी, बिहान नहकटनी लिहे आइब, वही से नहवा काट लीन किहू तू। अरे भौजी, नहवा का ख्याल रखियो, काटी वाटी ना, बड़ा सुन्नर लागत है। हाँ। जब तू कहत हो कि ना काट्यो, तो ना कटबे। हे भौजी, तोहार हथवा केतना नरम नरम बा, कोमल कोमल मुलायम, एकदम जैसे मलाई। अरे हथवा हमार छोड़ देव, नहीं तो केहू देखे तो काऊ कहे। ठीक है भौजी, तब चला जात है, फिर आवा जाई हमरे सब है, आए तुहसे मिले। अरे ई कौनो कहे वाली बात हुए, तोहरन सबके तो घर हुए, आवा जावा किहो।